बतावा ला, सब आइ गया। एके हमार बहिन बाटइ, 8 दिन पहिले से आइ गई बाटइ। अउर महतारी हमार नाई आई, न भौजाई आई, अउर नंदे के बियाह परा बा, एन्हइ से पहिले से आइ जाए चाहे। का जनी काहे नाई आवत हइन? मम्मी के फोन लगाई त। हेलो। हाँ बिट्टी, बोल। पालागी मम्मी। खुश रहा। कहत हई अउबू न का, नंदे के बियाह परा बा हमरे? अरे का आई बिटिया, का बारात आए का? खन्नी का लवली बियाह होए? लवली नाई मम्मी, लव मैरिज। हाँ, उहइ लव मैरिज, लव मैरिज खन्नी का होत है। का आई? हाँ, त लव मैरिज न करिहीं का? जनतू नाई का, होटलबाजी करत रहिन है, पेटे में लड़किया होइया रहा उनकरे, दवाई उवाई खाई के गिरवाइन है। अब जेकरे संगे सोई हइन, बैठी हइन, घूमी टहरी हइन, बियहवो त उही से करिहीं। वही के संगे करत हूँ, जेसे बतियात रहिन? हाँ, तब का। अच्छा। ठीक। अरे, उड़ी जमी हइन, ओकरे संगे बदनाम हइन, ओकरे संगे त बियाह की हुआ, उनके संगे करे जात जब। ठीक बा बिटिया, एक्खे ननद बा, कई कोई घटावा, तोहरो जीव छूटे। तब का, बाहर खा लहिन, रतिया दिनिया बिजी रहत हिन, धाई यही कोने बतियही, धाई वही कोने बतियही। हमार त एकदम जीव बिया गे मम्मी, सोचत ही कब इनका खेद देई। जात की आखिर का कहि के रोउबई, अरे मोरे नंदो, भतारन से बतियात रहू, चली गयू मोरे नंदो। जाए दे बिटिया, एकई बहिनिया बोलाइ बाटू, छोटकी आइ बा? हाँ, उन्हें तो बोलाए नहीं है, अपने बिटिया खूब ख्याल रखत हू, हमें नाई पूछत हू। अरे बिटिया, आउ बताउ, देखब। आउ भौजी के लिया आउ, काम धंधा केतना फैला बा, चाउर गेहूं बीने के बाटे, पछोरे के बा, तू सभी टिक्के पे सेकत हू, तब हमहू ऐसे ही करबई। तो न होई, वही के भेज दे दुल्हनिया के। नाही, लिया के चली आवा। ठीक बा। हाँ, ठीक बा, रखत है, पालागी। खुश रहा। हाँ, आवा यहीं खाली हाड़ी अस पेट लइ लइ, यहीं बराते के दिन खाए भी न का। एक त हमार भौजी इतनी पेटही है, चाउमीन के पाँच छह प्लेट अकेले ही मार देत है। ओका दूर रखब चाउमीन से, नहीं त खतम कहीं नहीं, बेइज्जती हमार होए। एक तो हमरे हाथी अस बूढ़ा हइन, केथा काम लायक हइन, केथो लायक ना हइन। ई ना कपड़वे कुल सुखाई के यह उड़ा जात बाटे, ई नाई कि कुल उठाए बटोर ले, नाही खाली हाथी अस खाई के पड़ी। दुल्हनिया, चलबे, तैयार होबे जल्दी से। आ कहाँ जाए के बा? बिटिया के फोन आए रहा, बियाहवा बीत जाए तब चलबू का? हाँ, बिटिया के फोन आए, दौड़ी आइन, बियाहवा बीत जाए तब चलबू का? अब हाँ, हमरे नैहरे में कुछ पड़ जाए, कहि दे अब तो जर सुलग जइहैं। हाँ, काहे न चलब अम्मा? चला जल्दी से तैयारी कइ ले, जौन बेना भौकी धरे हो बनाई बनाई के अपन नैहरे से लियाए हो, दू चार ठे लेहे चलू देवे के बा ओका। आ कहाँ कुछ बाटे, कुल तो आए रहिन लूट के तो लइके गइन हैं। अब कुछ नाई बा, जर गवा बाटे। हाँ, जर गवा बाटे। धोती कपड़ा ले ले, दू चार ठे लेके चला। 4 दिन के आगे से ना चलबू, काम धंधा करबू कि जबू वहाँ भात खाए जाबई? उ तो चलबे करब, काहे ना काम वाम कराइब, करइबे करब काम धंधा। बूढ़ पुरनिया है, कुछ बताओ उन्हन के आगे, तबे तो करे। उ लड़के हवे, उ का जाने। तब का, अपने घरे त कुछ समझे ना, तो वहाँ जइहे कूदी कूदी बतावे भी दे। चला ठीक बा, चलत हई। चलो तैयारी कइ ले। उहो कहेस कि अपने पतोहुओ को लिया आओ, भौजी को लिया आओ, ई नाई कहे, हम तो कहे हम अकेले चली जाबे। चला ठीक बा, आवा चली जाए, तैयारी करा तब चलब, यहीं कुल कई नहीं तो काव चलब। का रे दुल्हनिया, तैयार भए? 2-3 दिन जाबे, बिटिया के हियाँ रहबे, त ई कुल के खाए का? कह देत है दुल्हनिया लेहे जाए। बैगनवा वहाँ चार ठे मनई जुटा होइहीं, काट के खवाए जाए, संझा कह दे बेटी यही बनाओ। का रे दुल्हनिया, तैयार भए? काव है, कब से चिल्लात हऊ? तोहार गठरई मोटरई ना तैयार होता, हला ला झोलवा में यो भर ले। अरे बाप रे बाप, झोलवा में यो भर ले, तुहे ना भर ले झोलवा में। आखिर यहाँ पड़ा रहे, सड़ जाए, के खाए? हम तो तू ही रहबे 4-5 दिन। हाँ, बुढ़नो सड़ जाए तो के खाए? तू रहे दे, ढेर बोले का, फ्रिज ना आइबा का, फ्रिज में धई के चलब, समझू, आऊ तब बनाइब। त लेहे चला, एक बेला के होइ जाए सब्जी, ओकरे बनाई उठे। हाँ, जना हम जात हई, उहे बहुत बड़ी बात बा, पूरा घर दुआरवा उठाई लई जा ना। तोहार सबे लई जा। तोहार सबे के तो जरते रहत है। एक टाइम बैगन बनाई दे, एक टाइम कटहर बनाई दे। धरा छोड़ा, छू जिन, वरना बताई बे, कटहरवा लाए मारब अगर लइके गऊ तो। अच्छा चला। अच्छा चला। ऊ जिन कुतुर कुतुर करू। कुतुर कुतुर एका धई दे फ्रिजिया में, तू चला। बेइज्जती करवाबू हमार। का जनी के साइन बूढ़ा, इनके कुल जरा सुलगा रहा त जब बिटिया किहाँ जइहें, हई लइ ले, हऊ लइ ले, कुल चीज भरिन ले। चली एका फ्रिज में फट से धई दे, आइब तो बनाइब। 15 जनी जुटी हैं, लेकिन का मजाल हौ केहू देखाई जाए। का जनी कहाँ सब जनी लोहकत हईन। देवरनिया, कम से कम तई ते आओ। कि अकेले हमरे ही नंदे के बियाह हवई? का चिल्लात हऊ? अरे त नंदे के बियाह परा बा, एस घुटी हऊ कि हाँ? त चौरे बीनत रहे है, हकड़त हो चली आए। चली आए, पटियैती बहुत करत हू तू। और एके तहार बहिन बहाई छोट आई है, इन्हें त काम धंधा करही कि बस गहर घूमी ही गाँव? अच्छा, हमार बहिनिये घूमता, उही के तोहरे जलन होता का? हाँ, उनकर सहेली ही कई उठी बहाई त हरदम पहुँची रही है। हाँ, त का भा पहुँची हैं? इतना दिन बाद कैसो बहाना मिले रहा, आई हैं, बियाह सियाह परा बाटे। अब का फिर आई ही? अब का करे, जल्दी केहू के बियाह है सियाह परे? देखा, अब तोहे नेवल लग गवा, सही कहता ही है। अब हाँ, तोहार बहिन होते हम ऐसे बोलती, तोहे ना नेवल लागत का? सुनबू हमार बतिया, आजकल का जुग जमाना अच्छा ना बा, भूस सूत दे देही, तब कही कि हम अपने बहिनी किहे गए रहे, ऐसे ऐसे ही कही दी। हाँ, तोर बाप ओझा है, भूतई देत है, तू है सबके जानत है। हाँ, हमार बाप झारत है कि देत हाँ, देत है। हाँ। जे झारत है, उ देत नाई का? झार के कहत है, "ले जा, होवई टटका कई दे।" त जे जाए त ओकरे भूतई धरे ना। हाँ, धरे न। भूते पिचसनी के बिटिया हऊ त का जानबू कुछ? तू होई जा भूते पचसनी के बेटिया। कहाँ गई ननदिया रे? हाँ, मुल्तानी के मिट्टी लगा के बैठे हैं छते पे, अड़ंगा पे। अरे बाप रे बाप, मुँहे में इतना फोड़ा फुंसी ना होत, मूसा न होत, तब का करतीन? हाँ। सड़ा हुआ मुँह बा, तब इतना रुबाब रहत। रचिन नेगत का होतीन त बदरी में छेद कई देतीन। तब का न? चुप रहा, हमार बहिनिया आवत आटई। हाँ, बहुत। अब हाँ सुन ले, कहे बुराई करत हईन। का बा दीदी? का बा दीदी, आई हऊ दीदी के हियाँ बियाह परा बा, सम्हारे बिने कि गली गली लोहकई बिने चटना? अब तनी चली गए दीदी, त का इतना बोलत हऊ? का इतना बोलत हऊ? अब एक दइया भोगू है ना, लड़के बच्चा होत नाई रहा, इतना दवाई दर्पण कई गवा है, 10 जगह चाटे पोछे रहू, सुधरू नाई, फिर लोहकई लागू गली गली। चुप रहा तू, न बा तोहर देवरानिया सुने, उहो हमें कहे। हाँ, कहे त कहे, का करी, कहे त बढ़िया ही बाटई, वैसे तोर करतब बाटई। आई हईन हमरे हियाँ त गली गली रिश्ता निभावत हईन। आए है उतका 24 घंटा गांड दर्री का हियाँ? गांड दर्री क्या? अरे चुप रह जा, आज मटिमंगरा हवई, सब घेरे बा है कि नाई? मटिमंगरा कहाँ आज हवई? अबे 4-5 दिन बियाह बा, तब से मटिमंगरा ही आई गवा। नहीं। नहीं। तनी चली गए घूमे, करकराए के मार धई ना आवत है निते। हाँ, आई है काम करा, बुला चाउर बीने, चला। देखी त हमरे हियाँ आवत हू, तू केतना करत हू। हाँ, कई त देबई करबई। पियला भतार पाई गई है, उहे बौराई गई है उ। उछड़त है इन्हें। हाँ। जना कमाई कमाई देता। का ऐसे बोलत हऊ दीदी तू? तू देखत नाई है रे, ए देवरनिया। आह, 4-5 हजार के बनवाई ले हईन मंगलसूत्र, झुलाई ना आवत हईन जब से आई हईन। हाँ। जैसे केहू देखे नाई ने, और अंदर ओजन करे बिना भरवाई दे हईन मोम ढउआ भरे का। हमहू ते बनवाए हई, हम त नाई उलेरत हई कि देखा हमार देखा। हमार देखा सबसे जबर बा, हम त नाई जनावत हई। तो दई दे तू न बहिन हऊ एक ही। काहे दई देई? बियाह होत रहा हमरे मनसेधू के छोटे भाई लायक करू त नाई, कहू हम एक्कई घरे में ना जाबा, हीरोइन बनत रहू। हे दीदी, दिहू जिन, छोट बहिनिन के इहे मोह आवे मांगे के, माया के। इनकर करिया के देवर बा, चली ओसे हम बियाह कइ लेई। हाँ, त बड़ा निक पाए हऊ न पिएला, अब उही के संगे रहा भोगा। नगद त बा न, भले हमार देवर भल भैंस, तोरे भतारे करिया कहत हईन है। हाँ, त हम माई होई जाई के। हमरा माई ते कही है ना, हम मार दतवा तोड़ देब तोहार। नाही दीदी, सॉरी। सॉरी। जिंदगी भर तोहार केतना कदर भवा बा। मम्मी का करत रही जानत है छोटकी, आपन साड़ी रही वही चीर के हमका सूट पहिनाई दे। एन्हई रोज मॉल में से अच्छा अच्छा कपड़ा आवत रहा। ए दीदी, हमें जिन बताओ नटई फार के, देखाए त रहू फोटो वोटो कुल। हाँ, देखाइत रहबै के है। तबै इतना सहे सुने रहे आज राजा भई है ने। हाँ। अउ ए खूब निक निक पहिने रही, जींस पहिने, वाटस कुर्ती पहिन के डोलाई। आज या मंगता फकीर है, पर्दा लपेटे बेचारी। हाँ। पर्दा नावा रहा, उहे छोड़ के पहिन ले है, ओकर गोलका काट के। वेलवेट वाली साड़ी है दीदी, का तू ऐसे कह देत हऊ? पर्दा है। पर्दा ही, ऐसे सब हमसे पूछी ने। आदमी अच्छा रहे, पिए हुए ने, करिया रहे भले। हाँ, कुल छोड़ा, आज हमार मम्मी करिया है, लग चाटे। जानू? आ? हम आज हमार मम्मी आवत हईन। अच्छा, अच्छा, भाई चली आवत हईन। ए दीदी, भौजी आवत हईन? हाँ, भौजी आवत हईन। अब मम्मी तोहइन के पूछत रही, तोहइन त लाडली हऊ मम्मी के। तो उतना करी थो उनका। कजनी का कह दियत हू? बड़ी आऊ है, वही हाल चाल लई लेत हू। दिन भर में 17 दइया फोन लगाए लगाए, वही बहुत कह देत हू। हाँ। हमरे लगे टाइम नाई ने इतना फोन करे के। बहुत है, तू तो एको दइया फोन नाई करतू। तोहार मम्मी सोचत हिन ना कि देखा हमार छोटकी बिटिया इतना पूछता पछोरता, हमार बड़की फोन ही नाई करत। हाँ, चला तू सब बिन ला, हम जाते गाँव भर नेवता दे, आज ना दाना छुआए, आज संझा से गाना होए। अच्छा। हाँ, जात ही, तू सबे बीने पछोरा। ठीक बा। देखा, झूठ बोल के निकल गए, नेवता दे जात है ने। भले तू हमार दीदी के देवरान हऊ, पर तू हमरे ओरी से बोलतू नाई। का तोहरे ओरी से रही? जना हमरे संगत तू रहबू का? तू तो चली जाबू 5-6 दिना में। काम तो नहीं एक बात बताई? हाँ? हमार दीदी बहुत हरामी है। उ तो हम जानी था कुल हरामी है इन्हें। अपना देखा तू हाथी खाए खाती नहीं है, खाए खाए फूली बहुत तो है। हाँ, हमें तो देबे नहीं करतीन। कहीं अरे हम ना खाई तो हई पहिले खाई ले। अपना खूब गहना गुरिया बनवा लेथिन, तू एक ठे झुलावत रहे बैठ के। तो का भवा, ज्यादा हो दही क्या? उनकर आदमी हमें कमाई दे। उनकर आदमी ना देत, बुढ़िए तोहार ना देत, का उनकर पेंसिलिया आवत हते? बुढ़ऊ बनवाए हैं उन्हें, उन्हें चढ़ाए रहन, समझू? तब का ना, तू नाहीं पावत हऊ का? पावत त हई, तोहई नाहीं देखात का है या पहिने हई? हाँ दीदी, सही कहत रहिन, उ लेरत हऊ, तू त पाई गई हऊ एखे। हेले ले, ए बूढ़ा, केस बिटिया के यहाँ जात बा, दौड़ी चली जात हऊ, तोरे एतना पैर रुक भय बाटे, रुकबू कि न रुकबू? चिन्हत नाहीं हऊ का? बरबरावे के चलबे भूकत है, एक त मूड़ गड़त है। हाँ, अरे बाप रे, काव काव लिहे हऊ, जना देखी तो। हाँ, अब तू टोय नहीं। हाँ। अरे बाप रे, ईग देखा, मसाला उसाला लियो, तोहरे उन्ने कुछ आटत ओटत नाय का? ते इतना धरा रहा त का होतई? ले चलब तो 2-4 दिन में बनाए ना। बनाए ना। तुहे नाय दिए सब्जी उब्जी त मसालवा उसाला चोरा लुकाइन, हरदी उर्दी लइके चली आओ, कुल लइके चली आए हो तू ना। चला धर, अच्छा तो है त और जरवा लूको लागत है। एमा पानी वानी भरे हो, पी लेई का? पानी नाय धरे है, एकर देह भी न धरे है, ओकर थर्मस। हाँ, हम अपने नैहरे से लइके आ रहे, कैसे तू हमसे बिना पूछे देह बिदा धाई लिहू? अरे तो धरबू चलबू, कब डगरिया भर झगड़े करत रहबू, धर। हाँ। एक तो मूड़ कल्लात है, दूसरे का ही नाटक करई। नाटक करे, हाथी अस हईन डोल दिहिन। कुल सामान हमार लइके, हमार माई बाप दिहे रहे ना, कुल बिटिया के अपना उठाए उठाए दइ दे हैं। केहू के दे न जाए का? बियाह में चलबू, छूछे चलबू का? हाँ, छूछे चलबू का? जना हम छूछे चले कहत हई, तो काहे हमार समनिया तो लिहे हऊ, छूछे चलबू का? त न लेबे, तब के कर देबे? लेबे, बियाह करे है त। हाँ, उहे चार ठो सामान लाद लू, हम या पूरा बोरा ओरा दइ दिए हऊ, एकदम मूड़ हमार बेउज जाए कि ना बेउज जाए? है ले, ले पकड़ा, इहो ले ले। त 15 ठो धोती धाई लो, भर ले हो अपुआ। 15 धोती ले, हम तो दू ठो लुगरी ले आई एम्मे। लुगरी त लिहन रहबू। अब हमार माई बन जाऊ, आगे आगे चलू तू हमरे। हाँ, चलबे तो आगे आगे, काय करबू? अब तू काहे ना, अब ना डोल जात बा तोहरे? अरे बाप रे, अरे बाप रे बाप। भाराई पड़त है। भाराई पड़त है, इतना दूरे से बोझा ढोत ढोत हमरे कपारे में छेद होइ गए बाटे। तो का करे, 15 ठे साड़ी ले लू और चूड़ी तरकी लाद लू, 4 दिन त रहतू। 4 दिन त, 4 दिन रही तो का हुआ, एक सड़िया रोज मलिछनिया ने पहिने रही का? हमार बेटिया भी तोहे बोलाए से पूछ ले, नहीं तो हम लीवैया ना रहे। हम खुदे ना आवैया, ताई छुछुआत रहे कि चली दौड़त के कूदत के, हम खुदे ना आवैया रहे। अकेले आए हो तब? अकेले आए हो तो न जनी का का लूट के लेके चली बिट्टी हमार देखात ना। ए बिट्टी। गाँव घूमत होइहैं कहूँ। अरे मम्मी, तैया आई गे, पा लागी। खुश रह बिटिया। भौजी नमस्ते। हाँ, खुश रहा। हाँ, कहत रहे मम्मी ने गई रहे सबके कहई बिदे। आ दाना छुआए संझक भले करे आई गए, तई गावत है, नाचत है, मारे के मजा आई जाए। हमार भौजी उ त छलकत हमरो जवनिया है, राजा पे डांस करे की कमरिया करे लापा करबे करब जीजा का लइके। हाँ, सही कहत हूँ। नंदोई के संग। लागे मम्मी। खुश रह बेटी। अरे बैठा। मम्मी रे का बताई, तहार छोटकी बेटी जब से आई बाटइ, जीव बियवाई देहे बेगदम, न एक्कौ काम न धंधा, धाई वहीं लुक लुकाए, धाई वहीं लुक लुकाए, जाई जाई गली गली। का करे बिटिया, अब जानत हू लड़किया हवा यहीं रही बे बहिनिया उरे जिंदगी भर। अब दोस्ती यारी बा त जाए न मिले, घूमे टहरे न। केथा बिदा आई है यहीं हम, इनकर काम करे आए है, थोड़ बहुत कई लेई थे, और जब घूमब टहरब न, घूमब जीजा खियाँ आए है अपने त। हाँ, छटुआ ही कह रहा, और कहत रहे अपने देवरस बियाह कल तब नाई करिन, अब ना उनकरे बाइक पे बैठ बैठ के जइहीं जौनपुर फुल्की खाई, गपा गप मारत हिन। तो का भ जात है, जैसे तोहार देवर लागत है न, वैसे उहुक देवर। और इनकर आदमी रोज संझा की 70 वाली पी के आए के ही लुड़ू की जइहीं पूरा बदनामी कराई देत हैं नो। नगद नाई है न जीजा। बहिन है इनके सवत भाई है, एक दूसरे के टांग खींचे में कौनो कसर नाई छोड़त हैं। ए भौजी, आवत है घर ऐसे का पानी पीबे? चल हाँ, हमार सरसों पिटवाई लेते थोरक बा। हले ले, यही लिए हम लुलु लुलु आवत नाय रहे, लेकिन दौड़ी कहिन कि बूढ़ा चला, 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 अब हम सरसों पिटवइया हाथी। अच्छा, यही बिदा बोलाए हऊ का, बिहाबक सरसों पीटत ही बोलाए हऊ? जैसे अब दुअरवा उअरवा कुल बीजी बरतिये कहाँ बिछाई के सोवत जाबू, तोहई से तकलीफ होए। नहीं जाओ छते बिछाइ के सोउ न, वही मच्छर काटे। तो काम धंधा न करबू तब कथा भी ना आई है, 4 दिन का आई है, दुआर आंगन साफ करवाइ ले। हाँ, ए देवरान, पानी ले आवा। जना पानी तो मंगाइन, अब हाँ उहे सूखे पानी लइके आई हैं, कुछ इनके आटत तो है जब से हम आए है ना, कामइ करत करत मोटकी हमइ रखी आवता है। हाँ, उ तो पता चलता। आई गइन क्या? ले माई पानी पी, भौजी पिए ना। गोड़ रखत है मम्मी। खुश रहा बिटिया। वो मम्मी का पूछा। लधैया बा। हाँ, ठीक बा। अरे, अरे बाप रे। भौजी ना पीही, शुगर बन करे। काहे ना पीबा, लावा द्या, पी लेई। लालचाही का तऊ का, बड़ी लालचाही। तू तो, ई तो और देशवा क माई है तोहरे छोटको। का भा? ले, लइ जा, हम ना पीबे। आपन सड़हा भेली भेला लइके जा यहाँ से। के पिए? धरे रहा। तोहे भी दबा पेड़ा आए का? पेड़ा आए, पी ले तुन पनिया। इहे हमरे भौजी का आदत ना निक लगतइ, जौने नात रिश्तेदार जाए गन्हवाई दे। कुली चीज भी दे छिन-बिन, छिन-बिन करिही। इतना बढ़िया गुड़ बा, कहत हऊ सड़ा गला बा। पेड़ा है मम्मी। अब बताओ, हलुवाई एक दिन पहिले लगिही बियाहे क ना, लड़की के बियाह है त एक दिन पहिले लगिही, मिठाई सिठाई बने, इनका आगे से दई दई। लियाई होबू 2 किलो, खोल दे तू, कहन पियाई देई। हाँ, खोल दे तू, कहन देख तू, काहे ना काव काव लइके आहिन तोहर माई। जाए दे बिटिया, भौजाई हैं, जनतू नाय हरदम। हे मम्मी, फोनवा पे कहे रहे तोका कटहरवा बिना, कटहरवा लियाई है। अरे बिटिया, का कहत हऊ कटहरवा? इतना बैगन धरा रहा, 5 किलो ना, और कटहर रहा, कहे लेत आउब, लेत आउब, लेहे चली खाए, ई लियावे ना आइ देहेस। कहो हो? तबे भाजी जी ना खात होई, नहीं ना ते ना लियावे। हाँ, दाल पियत हिन पानी वाला खाली। अच्छा बा हई है। ले बेटी। ए मम्मी, मिठाइयो ना लियाए है तई? मिठाइया का लियाई, लियावे दे तब ना। हमरा भी तो चोरी से लियाए हो तू, उनके जिन दे तू मोटका के। कौनो चीज सड़ जाए, लेकिन हमार भौजी दे ना। अब 8-9 दिन यहीं रही, कटहरवा सड़ी न जाए का? अरे बाप रे, एक ठो बैगन चोराए के लइके चल पड़ू का, चोट्टिन हऊ का? हे देखा। अरे चोट्टिन नहीं, बजा रहा होए। ये देखा, इतना मसाला धरे रहे, लेहे आए। हम सोचे सब मेहरारू जुटी होई ही नहीं ही भाजी में। बार मम्मी। उहाव छोरत रहे। तैता दुकान खोले है जना। पूरा खाबू? नहीं बिटिया, ले जा। धाय धाय भेली लपकावत हऊ, हमार भौजी भेली खाए, इमिरती खाए, काजू कतरी खाए, उ भेली ना खाए। हाँ। ले जा धैया अपन छेना खात है। ए छेना। मम्मी, ए, कहा थी मसलवा आधा हमाई दे दे, तू ले जाई त अपने घरा हम। हे, देवरनिया, ले जो धर, ई ललचाही। अरे बिटिया, ओकरे घरे बियाह शादी पर अब जानत हू, रोज इतना इतना भाजी बनत है, ई बिट्टी के देवे बिना लइ अरे मम्मी, पागल हू का? ननदिया के ना दे, मिल्टन केतना निक डब्बा धई देता ही, पानी पिए मनई कुल। हम लेता है, चाहे दे दू, चाहे धर अब तो। नहीं, उनका थोड़ा देबई, इतनी टाकी आइबे, इतनी बर्तन आइबे ना, कुल थोड़ा देबे, कुल चोराई के धई लेब, कुल ना देबे। हाँ, तब का। ए दीदी, दे दे तू, तोहरे घर फ्रिज आए, हमें दे दे। हाँ, तो हई दे देबे, ले उचवा ले ले। ललचाहा नहीं दी, ललचाही है दुनिया भरे का। ललचतई मंगतई रहत है। तोहार बहिन है, छोट, दे दे तूने। ए मम्मी रे, तोका का बताई, हमार गहना उतरवाई लेस बुढ़िया, उहे तोरवाई के बनवाएस अपने बिटिया के। उहउ आशिक के संगे फरार रहिन, पकड़ी गई रहिन, कुछ कहै कहवावे ले नाइन, तई तो कुल जनता ही है। चुप रह, वहीं भौजाई के सामने कहत हऊ, वहाँ ताना मारे बाद में। हले कल ले जा, साड़ी ओकर दे दहु। अच्छा बा, भौकी फौकी ले आए। ले, ले, ऊ मुड़वा पोढ़ाई दे ना। देखो, कैसे रगड़ करत है। ये भौंकी ये लाए, वैसे मार दे। हाँ, भौंकी। ढेर बोलबू ना तो हाथी भयो, यही से मारब बहुत, अब बनी हऊ। चला पहले सरसों पिटवावा। हाँ, जे काम धंधा कर, अच्छा तो बोले। ए बहनिया, ले, ले चल। हमें देबू का? नाही, नेवता करे के बना, कुल ले चल ले, डब्बा धई ले। अच्छा रहे दे, तई ले लेबे, हम ना देब तोका। चल अच्छा। उनका तो और जरा सुलगा रहा। ए भौजी, आओ सरसों पिटवाओ, चल। जा पिटवाइ ले बिटिया। हाँ, पिटवाइ ले। अब तोहार बिटिया होइ गए ना काम करे भी। अरे पतोहू जानत हू, बिटिया पतोह में का फर्क बाटे, हम कहत हई, आई हो 4 दिन करबू न त मनई का कहे, हंसी हंसारत करबू। जौन मन का तौन कर, रगड़े के भवत बिटिया, वैसे बहुत पतोहू, पतोहू, कपड़ा आनी मुड़ जाए तब ना दौड़ी बटोरबू। अरे तू तो दुलरथिन बिटिया हऊ, अब इहू नमवा खराब करबू का, मेरे बिटिया बहू कहिए। नमवा खराब करबू का? जा, चलो, कर ले। जात हई। तू तो फटाफट पीट लेथू, कहाँ तोहरे जांगन नाई बाटई। जा वहीं पिटबू तब पता चले। जौन गोर चिकनी दिन भर खाए खाए ओलर के मोबाइल चलावत हऊ ना, भले बा सुधर जाबू आज 4 दिन में। अरे बाप रे बाप, एतना सरसों बाटे। हम तो जाने थोड़ बहुत होई, चली हामी भर दिए रहे, चली पीट देई। एतना जराई सुलगाई कहीं धरे हइन। अब हाँ जाए लागब, कहब आधा बोरिया दइ दे दीदी, तो उनके कुल जर सुलग जाए, देबे न करिहें। अटतै नाई बा तो काव देहैं हम्मै। हम तो सोचे रहे चलब वहीं मस्त छेना खाब, रसगुल्ला खाब। यहाँ पे तो सरवा भेली सड़हा लइके आइन, उहो पीबो नाई किहे, पुछबो नाई किहिन। एक्को दाँव उनकर जौन उ छोटकी बाटे, कौआ यस बोलत है टाँय टाँय ना, उ तो और पहिले लइके दौड़ी रहिन है। उ तो हमरे दीदियो के माई उतरी हइन। चली पीटी, सरा रगड़े के होता, हम तो वहीं पे भल रहे, यहाँ पे तो झूठे आए है, केथा बिदा आए है। पीट लेई, काव करी, एकदम जिंदगी झुझुआतै जाता। यहूँ नंदे के यहाँ आए, सोचे बा आराम करी। हे, ई कहत रहे भौजी, जल्दी से पीट ला, बर्तन माजे के रहा थोर का। अभी बर्तनो तोहार बचा बाटे, महरिन ओरिन लगवाई लिए हो तू। अरे केहू नाई मिलत आटै है। हाँ। हम कहे भौजी आवत आटै त मनइन के का जरूरत बाटै। हाँ, भौजी हईं तो के मिलबे करे, सोचो 200-400-500 बचबे करे। हाँ, और का ना। हाँ। आखिर ओहरिये खाबे करबू दुइ चार पतरी, एहरिये त पटि जाए। जोर लगाइ के पीटे, खाए नाई है का? हाँ। जैसे हमरे भैया के मारत है वैसे पीट भौजी। हाँ, तो ढेर बोलबू ना भाई, तू ही पीटे लागब समझू। बहुत तोरे बोली निकरत बा, ले पीट, तू काहे ना पीटा? बचाए के धरे हऊ एतना कुल। अरे, हम कहे भौजी आई बा, हमार दुई दिने पिटवाई लेई। हाँ। दुअरवा उरा साफ होइ जाए, रची बढ़िया लागे लागे, बारात आए, जानत हऊ। जानत तो हइये है, बारात ऐसे आए। पिटवाए तो एक्कौ सरसई झरता। लुलु भई हऊ, पिटबू जोर जोर। ठीक बाटे। उड़ाई दे कुल, पड़ोसी के दुआरे लुड़ाई दे। पड़ोसी के दुआरे लुड़ा दे, जब धीरे धीरे पिटत हई तो वहू में दिक्कत एक बाटे। काने में एक मंगाई ले हऊ ऑनलाइन से, जब से पहिने हऊ छोड़त नाई हऊ ओकर जीव। घंटा लटकाए हऊ दू ठी। ऑनलाइन ना मंगाई, सोने के बनवाए है तोरे भैया कमाई के। देखी। अरे रहाई दे तू, देखे का बा, छोड़ छाड़ लेबू तोरे तो ना कुछ अटत, मसाला तक तो अटता ही ना है। और तौने कटहर ले रहू कूदी। हाँ, लिहे आऊ जाना। हाँ, सड़ जाए वही फ्रिज में, मान लाइट नहीं आई 3 दिन तब। 3 दिन सड़ जाए, चाहे वैसे फेंक देब। तू अब हाँ आग दई देब, हरदम कूदी रहा तू कुल लेवे बिदा। बियाह पर जाए, जैसे होई जाए हमार बियाह ना, तू निपट जाऊ, यहाँ से चली जाऊ। हाँ, ठीक बा, जौन एतना कुल सरसों पिटवाओ तू ना, 1000 रुपया दई दू, समझू, जा। एकर एक्स्ट्रा। दा। 1000 रुपये तोहे दे, सच्चा हम पीट लेबै, जा। हाँ, चला यही जा, चला बर्तन माजा, जरा जरा भगोना बा कुल। चली, महू कुछ लुक लुक लागत के लगइबै, आपन वहीं महू से निपक लेबै। जा माजी ने आवे, अउ छोटकी बहिनिया के लिया आइली हूँ। इन्हें आइ के उलट पलट के बढ़िया से पीटी, जांगर जर के अब लुलु लुलु करे हइन है। कबहू करे होई तब ना, दलिदरे के बिटिया रोटी के सपना देखे अब जिंदगी भर, खेत कियारी रहा होत तब ना। शहर में से आई हइन, केथक सहूर बा नाई कि पीटी बढ़िया से। हेले ले, ननद किहाँ जब से आई एकदम जिउआ जरत बाटे, एकदम नरक कइ दिए इन, कभो सरसों पीट दे, कभो बर्तन माज दे। अरे बाप रे बाप, एतना कुल बर्तनो रगड़े बिना धरे हइन। जना हमरहीं लिए अगोरत रहिन, लेकिन अब काव करी, ननद किहाँ आए है, मनो तो नाई कइ सकती। चली रगड़ी, काव करी अब। हाँ, गुस्सा लागत, ये दूसरे के घरे होती ना, फोड़ फाड़ देती बर्तन में। का दूसरे के घरे रगड़ती का बर्तन वर्तन? एतना कुल बाटे, धरे हइन एकदम जरा सलगा बर्तन। के माजे एतना कुल? अ देखा, केउ जने देखातो नाय हइन कि हाँ, हम बर्तन माजत हई, चली धोआई देई। सब जने लुकाई के बैठा। अरे बाप रे बाप, बित्ता भरे खाऊ तहूँ लइके चल पड़ू बर्तन। त बाहर घरे में लइके आइब ना। हाँ, बाहर घरे में लइके आइब ना। ढेर बोलबू, लोटवा तोरे मुँह में हूर देबै। तब ई प्लेटवा नाई देबै। नाई देबै। यही बिदा तो हऊ, रगड़तू काहे ना, मजतू काहे ना? हम का करे माजी, तू आई हऊ चपबू काहे का छिटवाला? का छिटवाला? नाही, जैसे यहाँ पे हम खाई रगड़े बिदा आए है ना, धाई सरसों पीटी, धाई बर्तन माजी, यही नौकरानी आए है ना, भौजी थोड़ी ना आए है, नौकरानी है हम तो। नाही दीदी, नौकरानी नाही हऊ है। खाबू त करबू ने, जब मुँह चले त हथवा चले चाहे ने। आ हथवा जब से आई तब से चलत बाटे। का कह दहू, कौन पहाड़ ढकेल दहू? तोहर हाथ लूल होई गे। लूल होई गे, लूल होई जात तो जना तोहरे हाथ से माजत बा न। ले बज, तू काहे ना बैठी थाऊ ले? अरे गलत जिन समझा, एकर मतलब तू चौके बैठी हऊ। जल्दी जल्दी खुशी होई के माजा गाना गावत गावत। शादी ब्याह घर हवे, गाना गावा। गाऊ तो काहे ना, तोरे मुँह में दही जमा बा का? तोरे नाय गावा नहीं आवत का गावा? का बरबरात हू है, तू तो हरदम बरबराते रहत हू। हरदम बरबराते रहत हू। तोहरे किहाँ केहू मेहमान आ जात, ऐसे बर्तन दे दे, तू का माजे बिदा? जे खात हऊ माजत है। हाँ, जे खात हऊ माजत है, बहुत तोहरे आवत। आवत है, जे खात है उ माजत है। काहे न तू मजतू, तोरे सब ना खाए खाए धरे हउ का? हाँ, रोज तो मजतइ हई। का भा रे, कैसन झगड़ा करत है? का बा भौजी? का भा, का भौजी? कुल का मीना बाजार लगाए हो यहीं पे? अरे हीरा मंडी में आई हउ न तू। मीना बाजार लगाई दिए है, एंजॉय करा। एंजॉय कर लिया, तुहू एंजॉय कर लिया। हाँ, कर तू हम का करे ना? एंजॉय करी? अच्छा आई हउ त रची मदद न करउ, नंद खिया आई हउ, भौजाई आई हउ त तोहे कूद कूद के करे चाहे। ना, कूद कूद के तो करते है, जब से आए कूदे कूद के तो करत है। ए देवरान, आई जा हमरे बहिनिया के भेजा त ओसी मजवाई। का थई गाना गावा माजा, त का थई तोहरे मुँह में घिउ जमब का? हाँ, त का करबू, जानत हू न इनकर बोलिया ढेर बाटइ। जा उनका भेजा त, तो गलवा ऐसे हिरकुच देबइ। हाँ, अरे बाप रे, बित्ता भरे खइन गलवा ऐसे हिरकु, तोरे सामने कही कही के जात हइन, खाली बड़ा बड़ा मुँह बावत हऊ। अरे भौजी, जाए दे, बोल दीहिन। जाए दे भौजी। हाँ, ए बहिनिया, इहाँ आउ त। अब बहिनिया एक जुड़वा का दे। दीदी? ए बर्तन माज दे चट्ठे। ले पकड़ा माजा। हम ना माजब ओजब। कह दे माजे आई हइन है। काहे हाथे में तोरे मेहंदी लाग बाटे, का ना मजबू? तोहर ननद है, तोहरे शरम ना आवत का हमसे बर्तन मजवाबू तू? अरे तिहो भौजइये ये है, आई बाटे आराम कइ ले दे, भाई सरसई पिटवाए, मान ल पीटिन त ना जांगर चोराई दौड़ी आइन। मजवाई ले, मजवाई ले छोटकी बहिनिया, त मजवाई ले। अच्छा धोवाइन ले। हाँ, धोवाई देत है। हाँ, धोवाई ले। तू माज ले, धोई ले ने। हाँ, हम ठीक बाटे। हले ला, धोवा। धो तू काहे न ल्या। कूदी त रहू आवे बिदे, ला खटे। ले खटे, आ वैसे हाथी देखो निबुक लिहिन आपन, बहुत चालाक हइन है, तोहका फंसाई के निबुक लिहिन। तो हइन ना फंसाए हइन का? ले मजतू काहे ना? माजा तू, धोवत हई हम। ले तू धोवा समझो, हम जात हई यहीं से ही धोवा के ले। ए देखे जा, हमें फंसाए के सही चली गई, हमहू न माजब जा।